कहाँ चले तै? बाबू, जाती लेटरिन, बहुत जोर लग गया है। पूरे दिन भर में चार दाईं लेटरिन लागत रहा था। लागत है, हमार पेट बहुत जरता है। अच्छा सुना, अकेले जिन जाऊ, ओका फुलनिया के लिया तो साथे जाऊ और 5 मिनट के अंदर आओ भाग के। जा। ठीक है बाबू, जाते हैं। जब देखा तब लेटरिन लगी रहे इनके सब जनी के। ना यार, आज चमेलिया आए कि ना आए यार। Oh, no, no. कोई रोक सके तो रोक ले। धन हो चमेली, तू आ गए, हम बहुत धन होइ गए। कहाँ रही? हम तोका का बताई यार, हम मैदान के बाहरे बहाने आए, हमरे घर में बहुत पारा चलता है, तहाँ प्यार ही जाता है हमका। अच्छा। हाँ। कहो फैलाओ भैया, का देखत हा? अरे देखा, रोमांटिक सीन चलत है हो। कहाँ कहीं आ रहे हैं अपने गांव में, लिल्लाही मचाए हैं, कहाँ से आइ के यार? मालूम नहीं कौन आहे। चला बगली से देखा जाए, इनका गांव पकड़ के ले चला जाए, दिखावा जाए इनका गांव सबका। चला। छेदी, हम तुही शादी करब, हमरे माँ बाप के और शादी करिए तो हम झाड़ खा के मर जाबे। हमहू जान तोहरे खातिर पकड़ ली, पकड़ ली, पकड़ ली, पकड़ ली। जिसका था इंतजार वो पकड़ गई। चमेलिया बाटी हो। हाँ चमेली, यहाँ का करे यार हो तू? तो छेदिया के साथे का करत रही? अरे भैया, कल की स्कूल छुट्टी ना हुई, चौधरी बतावा यार नहीं। अच्छा, अरे फैलाओ, गलत जिन समझा, जोन गलत समझा जात रहन हम तुम्हें इनका, ठीक है? तू जा अपने घरे, हम इनका लिया जाते घरे। ठीक है। चल, यार, ये बोलो, क्या दिन नाक कटवाओ, चल, चल, चल। का बात है, का बात है, काय मारता है? ओकरे साथे, छेदिया साथे इससे लड़ा दिया, फैलौआ देख ले, पूरे गांव फैलाए कुल। नहीं बाबू। ओका कहूँ तेरा बाबू फैलाए, तो चला यही माना है, नहीं तो कातरन जाते फैलावे कुल पूरे गांव में। तो हमसे कहे है कि हम जात ही मैदान। नहीं बाबू। अगर तू अकेले गए रहू? नहीं। फुलनिया के लिए गए रहू कि नहीं? स्कूल ये हो गया, अकेले नहीं, अकेले नहीं हुआ। इससे लड़ाते हैं अकेले। इनका कमरा के अंदर बंद कर दिया। आ तोका बाबू कही थे अकेले ना जाए दे करे का। क्यों देखिस त नहीं? वो फैलौआ देखे, वो पैसा मांगत रहा, नहीं मानत नहीं रहा, कहा था पूरे गांव फैलौआ। यार, ये तो बहुत बड़ा लफड़ा हो गया, इतना नाम कमा रहे, सब बेकार हो गया। हाँ, फैलौआ कैसे भी संभारा, वो पंडित के फोन लगावा, कहे आज शादी ब्याह बात कह के का भगावा दो चार दिन में। पंडित के फोन लगावा। है यार, हमको पंडित से बात जानता बाबू, पंडित के फोन लगावा। हेलो, हाँ भैया पंडित, पालागी पंडित, हम ही कहत ही पंडित कि हमार जो लड़कियाँ रही ही, जोन कहत रहेन कि लड़का ठीक ठाक है, बढ़िया वाला है, तो हम बहुत सोचे समझे कि हाँ ठीक है, पंडित जोन कहिए सही कहिए, गलत न कहिए। आवा कुछ ही बारे में हमको बात करे का है। ठीक है, आवा। अहो जजमान, कहाँ गया? ओ पंडित पाला जी। बना रहा। ओका बाबू बुलावत है। हाँ, बुलावत बाबू की जरूरी है। बाबू, पंडित आए हैं। बाबू, हाँ। जल्दी आओ, पंडित आए हैं। आ गए का? हाँ, आ गए हैं, पंडित आए हैं, जल्दी आओ बाबू। और जजमान? बढ़िया है, बस आपके दुआ है पंडित। बस। और ठीक ठाक है? हाँ, बढ़िया है एकदम। चला, यही लगते जल्दी देख आवा। लड़का अच्छा है, तोका पहले बताए रहे ना। हाँ, अच्छा खासा घर दुआर है, घर दुआर है। अच्छा खासा सब बना है। लड़किया, लड़कवा खाए पिए है क्या? अरे, खाते पीते घर के। ठीक है। ठीक है, लड़कवा अच्छा पढ़ा लिखा हो चाहिए, हाँ, हाँ, एकदम। और आजकल के बहुत जुग जमाना खराब चल रहा है पंडित, बहुत सोचे समझे अभी तो ये बजा दी, जानता है। अरे जजमान, तोका अच्छा रिश्ता दिखावत है। चला। पंडित जी, हमका तोरे पर भरोसा है, तो ठीक है, चला फिर। चला भाई, हम पंडिताइन को बताए हैं, गाय बांधे हैं बकरीवा में। ठीक, ठीक है, थोड़ा जल्दी करें। हाँ, जल्दी बस आओ। बाबू, तैयारी पूरा बना ले, बस चला भाई, चला, चला, आसान चीज हो जाए। ठीक है, तू ओका गाड़ी बुक कर दे, ठीक है, ठीक, ठीक। और 2-4-10 दिन के अंदर बजाए देगा यार। और ओका जा पहले ताला दे दो भाई, ना निकल पाए, नहीं तो उठ फूट जाए तो कोनो दिक्कत हो जाए फिर। आई। प्रणाम भैया, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। प्रणाम भैया। देख लो, ये अटैक। हाँ यार पंडित, तू लाए तो सही जगह पे यहाँ। जानता बाबू, घर तो बहुत बड़ा है यार। जानता बाबू, घर माने परे पंडित। हाँ यार, तू कैसो लहा दे, हाँ पंडित। हम बात कही नहीं, हम बात कहे घबरा गए। और जजमान? अरे पंडित जी, राम राम। राम राम। और का हाल है पंडित जी? बढ़िया है। और भैया, और का हाल है भैया? चलो, बैठा भैया, बैठा पंडित जी, बैठा। और बताओ पंडित, का हाल है? बढ़िया है एकदम। घर दुआर सब फर्स्ट क्लास? एकदम बढ़िया सब। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। हाँ। तो बताओ, कैसे आज हमहूँ दर्शन दे दिया अभी? अरे आए हैं, लड़कवा खातिर रिश्ता लाए हैं, इनके लड़की है। अच्छा, अच्छा। हाँ, अच्छी है लड़किया, हम जानी था। अच्छा, अच्छा, चलो। का भैया, आप ही लड़किया? हमरे लड़किया। चलो ठीक है भैया, और सब बढ़िया, अच्छा है? बस बढ़िया है। चलो, ठीक। आप बढ़िया है ना? हाँ, सब बढ़िया भैया, सब फर्स्ट क्लास। तो भैया, हम ही कहते हैं, ई जितना दिखाता है, हियाँ से ले हुआँ तक चारों तरफ ही ठीक है। सब अपने आटे। अच्छा, ई हुआँ जहाँ तक दिखाता है, ई सब अपने ही सब। सब अपने हैं? सब अपने आटे भैया। अच्छा, जितना दिखाता है, सब अपने आए। काम वाम चलता है, सब अपने आटे। कोठी बनती है अपना वाली। रिश्ता जाए ना, सब जानता है, बिट्टी एकदम खुश है, बहुत ज्यादा प्रॉपर्टी, जमीन जायदाद सब बहुत है, जानता है। कैसो भी हो, ई रिश्ता जाए ना पावे, हाथे से निकले के ना चाही। अरे, तू काहे घबराता है? दान दक्षिणा भरपूर देवे हम। अरे, अलग से देब। हाँ, बने होने तोरन ऊपर है। बना ठना कुर्मी आटे। जमाओ, जमाओ, जमाओ। हाँ। जमाओ। जजमान, लड़को तो बुला देते जल्दी ना। भैया, तनी पानी नहीं पिया भैया? अरे, पानी, राजू, तनी पानी लाओ। नहीं, नहीं, भैया, ए भैया, बैठा, बैठा, बैठा। पानी की जरूरत नहीं है। चलो, लड़की बुलाओ। तो भैया जो ना है, लड़का बुलाइए। हाँ, लड़को बुलाइए। अच्छा। राजू, ते दौलत बुलावत नहीं तो? अच्छा। दौलत बेटा, बुलाओ नहीं। बस बुलाई थी। बाबू बुलाएगा। हाँ बेटवा, आवा, आवा। पंडित जी, बेटौना आई जाओ। हाँ, देख ले जजमान, लड़कवा ये। बाबू, लड़का एकदम ठीक है। लड़का एकदम ठीक है, लड़का ठीक है। बाबू, लड़का ठीक है। बिट्टी के लिए एकदम जायज। भैया, हाँ भी लड़कवा हमका आपके पसंद आए। अच्छा, अच्छा। आप अपन मांग बतावे, का मांग रखा था? भैया, आप का बताई, जो ना है, जैसे समय के अनुसार जैसे चलत बाटे, हर चीज आप देख लें। अब आए हैं आप, जो ना है, गेटे पहुँचे हुए हैं, तब देख ले हुई हैं, जो ना है। बाबू, बाबू, लड़का तो बोले ना, बाद में लड़का नखरा करा, अपन देख ले भैया, जो ना है। हाँ, वो ठीक आटे, जौन इनके नसीब में है भैया, वो तो मिलबे करे। हाँ। और बाकी एक बार आप अपने लड़कुओं से पूछ लें, नहीं बाद में नाटक करें, का लेंगे, का नहीं, आप मांगे ना, बताए दें ना। हाँ, हाँ, बता दे, जरूरी है। हाँ बाबा, बताओ, का लेबे बियाह हुआ सदिया में करबे, जो ना, का कुछ, का लेबे, तनी बताए दे भैया के, जो ना है। हाँ, हाँ भाई, बाद में नाटक ना हो चाहिए ना यार। बाबू, हीरो होंडा लेब हम। हीरो होंडा का हो तो भैया ही? अब भैया यार, जो ना चक्कर का है ना कि अभी थोड़ा सा बेटौना हमारे साउथ अफ्रीका भेज दे रहे। अच्छा, अच्छा। और हुआं से आए हैं, जो ना थोड़ा सा मतलब भाषा थोड़ा चेंज हो गया है। अफ्रीका का असर है। हाँ, असर पड़ेगा थोड़ा सा, मतलब का है, मांगा तो बाटे वो होंडा सिटी। अच्छा, होंडा सिटी। हाँ, हाँ। बाबू, कौनो दिक्कत नहीं, बिट्टी के साथे रहत रह, सब देहाती भाषा सीख गए, जानता है। तो बिट्टी सब सिखाई करिए। हाँ। यार, होंडा सिटी मांगत है, कैसे करब्या? बाबू जानता, कैसे भी रिश्तो बना ले, खेत बेच दीन जे जानता है, एक आध खेत बेच के। चला, कोनो बात नहीं, खेते बेच के होंडा सिटी दे दीन जे, बाद में सब अपने खेते। भैया, कुछ ऐसी कम ना हो पाए, होंडा सिटी मांगत है, ज्यादा है। तो का मतलब, का आपका औकात नहीं है और होंडा सिटी देके भैया? नहीं भैया, थोड़ा हम गरीब है ना, तो दिक्कत हो इतना देने में, एडजस्ट ना हो पाए। अच्छा, दौलत बेटा। हाँ बाबू। तो बतावा, का कहा था? पुष्पा झुकेगा नहीं साला। Oh, no, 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 no. का बा भैया? अरे राजू, अरे जल्दी, अरे नहीं कुछ भैया, ऐसा बैठा, कुछ नहीं, कुछ काटा तो नहीं है भैया। थोड़ा कबो, अरे कबो कबो दौरा पड़ जाता है अरे यार, का बात करे? पंडित, अरे भैया। पंडित जी, बहुत गड़बड़ है भाई, हम ये शादी राजू, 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 लगा, लगा, लगा हुआ है यार, लगा हुआ। देखा था का पंडित, हम ये शादी ना करब। अरे भैया, भैया, भैया। नहीं, नहीं, अरे नहीं जजमान, माफ कर। समझा तनी से। नहीं भैया, आप भैया।